अरे हमारी दादा, दादा, मने अइसन लागत है जैसे घरा के हम कौनो इंसान ना होई, जानवर होई, जानवरी। जे पावत है ते धई दबोच लियत है, जैसा ही लागत है इंसान के नामे हमें कलंक बनाई दिहे घरा वाले बपई। सबसे बढ़के का इज्जत करत हैं, सबसे छोटके का इज्जत करत हैं, दूसर के नंबरवा की इज्जत करत हैं, त तीसरका नंबरवा का कहूँ से भगाए के आवा है बहिनी? नाही, नाही, यहाँ घर के मनवे हमें देखे जरत हैं, लागत है घर में हिस्सवा न देवे चाहती हैं। लेकिन हमारा नाव है बीरेंद्र, यहाँ घर में चार हिस्सा लगाइब, ओके बाद अपने हिस्सा में की तीन हिस्सा, दोनों मिलिन कइ दिया बा। और जौन कल्लू दखिनहा है वन्हे त मिलबई करी। इहे कहत होबा बीरेंद्र बौराई ग हैं, का करी? अब मजबूरी में बियाह ज कइ लिए हैं, तब वन्हन के भगाए थोड़ी न सकित है। अब वन्हन का हिस्सा बखरा दिए के परी, ताकि वन्हरो आराम से खाए जियाए। लेकिन वसे पहिले बापे से बचे के बाटे। बाप जब पकड़ पइहैं ना, त हमार सबसे पहिले मोछ उखरिहैं, मोछ। ये हमारे लल्ला, इतने आसानी से बच जाबो बुआ के हाथे? ये हमारे बेटवा, कपड़ा धोवे कहे रहन तुहैं, त तू ऐसा भगबा मुराही करबा, त का करबै, हम का करबै? झटका त तुहैं लगबै करी ना। ए हमारे बुआ, हमारे दुआ, हमारी महतारी, का करती हौ? माई त पीछा परी है, बापे के बोलावे गई है। अब तू बुआ होई के जब हम्मे ऐसे सतैबू, त पूरा दुनिया त सतैबे करी ना। कही थे हमारे बुआ, बड़ा परेशान है जिंदगिया से, और तंग ना करब हम्मे, नहीं सुसाइड कइ लिया बाय। ई सुसाइड माने का होती है बेटा? हम्मे नहीं मालूम, राम जाने इंग्लिश उंग्लिश जब पढ़बे ना किहनी, त आई कहाँ से? सुसाइड माने तू कहाँ जाबो बच्चा? विदेशे उदेशे चला जाबो का? ए हमारी बुआ, तू काहे तंग किहे हई हम्मे? सुसाइड माने हम आत्महत्या कइ लेबै, फांसी वासी लगाई लेबै, हाँ। शौक से लगाओ बेटा, शौक से लगाओ। जौन कारनामा कइ के आए हो ना, घर भर मिलके तुहैं फांसी लगाई दीहैं, जाने? आगी लगे जाए, ई मनवे ना बहके वाला है, ना फुसले वाला है। एसे बढ़िया बाटा, भाग ही जाए यहाँ से, भाग। हे बीरेंद्र बेटवा, हे हमार बाबू, हमार भतीजा, हे, हे कपड़वा के धोई हमार लाल? माई बोलावे गा बाटी हमार काल, आ तू लाल लाल कई के कपड़ा धोइबू हमार बुआ। ए हमार बुआ, जान बची तब लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। उहे वाली हमारी दशा बाटे। आज न हमारी जान बची और न लाखों हम पाइब। यहाँ लइका के जान ही जाए वाला बाटे। बुआ तुहें कपड़ा के परा बाटे, जाए खुमुच लिया खुमुची। जियती जागती हव ताकती बाटे या बहिन, यह तो नाई कि लुंज होइगा बाटे तोहर हड्डी पसली। ये लतखोरवा का चाहते रे हमरे लकवा मारी जाए लकवा, दही जुरू कई पूत, देखाव ले हाल। भगवान से बिनती ना कर पावती है कि हमार बुआ सही सलामती रहे, और का ये दियती है हम्मे देखाव, बद्दुआ दियत है बद्दुआ। आग लागई जाए बुआ, हम इहे कहित है कि तोहार हाथ गोड़ सही सलामत है, त तनिक कपड़वा धोई लेबू बुआ, त कुछ होई थोड़ी ना जाई। ए हमारे बुआ, हमारे बुआ, हमार रानी बुआ, हमरे घर का महारानी, जाए के धोई लो कपड़वा हमारे बुआ, त तोहार शुक्रगुजार रहबै। तुहे का लगा बच्चा? तोहार बुआ यक्का वर का खतरा हो? ना, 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 ई काहे तू भुलाई गई कि तोहरा यक ना दू दू बुआ है, दू दू बुआ। त जाओ, जौनी वर जाबो, वौनी वर खतरा तू पइबो। चार पहिए पे खेल रहा, ललना हमार, चार पहिए पे खेल रहा, ललना हमार। नाही हमार छोटका बहिन, चार पहिया पे नाही खेलत है ललना, दुई गोड़े से भाग रहा, ललना हमार, दुई गोड़े से भाग रहा। अरे हमारे ददई हो ददई, काहे परेशान कई के रखे है हमारी बुआ रानी? उ का है ना हमारी बेटवा, तुहे परेशान हम ना करीती है, बल्कि तू घर भरे का नींद चैन कुल चोराई के बैठा है। अब कहिया लौटैबो हमारी हिरवा? ई का अत्याचार है बुआ? हमारे बड़का बुआ, मनई के दुइया हाथ गोड़ त होती है, अब का चाहती है, हथवा से भागी, गोड़वा से भागी? कुकुर घतन भागी बुआ, कुकुर घतन। ये बेटवा, तोहार जिंदगी कुकुर से बदतर भय बाटे। कुकुर आवत है, मनई दी कवरा रोटी दई देती है, लेकिन तुहैं रोटी नहीं, चप्पल दी है मनई, चप्पल। तुहैं का लागत ही हम जिंदगी नहीं जिए हैं, हमहू जिंदगी जिए हैं, लेकिन तोहरे घतन मनई आज से पहिले ना देखे। हमारी का गलती बाटे? राजा दशरथ के भी त तीन मेहरारू रही। आहा हा, राजा दशरथ के दाज दी हैं, वो राजा रहे राजा, आ तू का हो भिखारी, भिखारी कहूँ का? भिखारी होई हम? नहीं त का हुआ? हैं? मेहरारू तीन तीन ठो राखे हो, कमा खवा पइबो, जिया पइबो? हैं? बापे के भरोसे तर लइके आए हो मेहरारू निका। ए हमारी बेटवा, चुपाई मार का कपड़ा उठावा, आ जाई का धोवा, नहीं कान पकड़ ऐंठ देबे तोहारी, जानी जायो, लाल होई जाई लाल। शीशे का था दिल मेरा है, शीशे का था दिल मेरा, पत्थर का जमाना था, दिल टूट गया हो, दिल टूट गया। जब चोट लगी ऐसी, दिल टूट ही जाना था, दिल टूट गया, दिल टूट गया, चकनाचूर हो गया। जा, जा, अब आल्हा ना गाओ हमारे बच्चा। ये दीदी, दीदी है, वो कपड़ा लइके जा, इनसे आज कपड़ा धोवा, कपड़ा। बुआ जाइत है कपड़ा धोवे, लेकिन बापे क हमरे रोक्यो। जब तक कपड़वा धोइती है बुआ, ओके बाद भले सारी दीहैं पीठ हमार। Don't worry, हम रोक लेबै तोहरे बापे का, जाओ, लेकिन चिक्कन रगड़ रगड़ कपड़ा धोयो, जा हमारी लाल, जाओ। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, किसी काम की नहीं। अरे चला, चला, कौनो काम का तू नहीं है, कपड़वा धोई ला, वह बहुत बड़ी बात ही है। जाओ, जा जल्दी से धोवा, चिक्कन धोया रगड़ रगड़। जाइती है बुआ, जाइती है। घर क नौकर त बनाई दिहे हो सब जने, ऐसा ही लागत ही हम बियाह ना करे हयन, बल्कि घर क नौकर बन गए हैं नौकर। जय आवत है त बजाई देती है बैंड के संगरी बाजा। ए दशरथ राजा। कि पापा कहाँ गए हैं? का भा दादी? आ पापा कहाँ गए हैं दादी? ए बेटा, तोहार पापा गए हैं रगड़ घस, रगड़ घस करे। चला बेटा, चला। तोहार पापा गए हैं काम करे, देखा जावा जाए, निके निके करत है ना। ए दादी, नीक कियो है, बहुत नीक कियो है। घरे भरे कपड़ा दे दियो, एक एक जोड़ा जो घरे भरे कपड़ा होई जाई, तब बीसन जोड़ा होई जाई। चला दादी, चला, देखा जावा जाए हमारे। हाँ, हाँ, चला, चला, यह कपड़वा तो दई दी, धोई ढारा। धोवा बेटवा धोवा, तू कपड़ा धोवे आए है कि शोक मनावे आए है हमार बच्चा? हाँ? क्यों मरा नाई बाटे तोहरे? मरनी करनी नाई पड़ा बाटे घरा में बेटवा। चला धोवा कपड़वा धोवा नीके नीके। हे हमारे बुआ, इतना अत्याचार त सौतेली महतारी ना करती है, सौतेली बुआ ना करती है, तू सगी सोदरी होई के यस करती हौ। हे बेटवा, जौन करमवा तू किहो हमरे खानदानी में केहू ना किहे रहा। इतना मौने त जीरो। दहिजरू के दमाद, तुहई का लागा बुआ इतने आसानी से तुहई माफ कइ दी है? हाँ? पतोहियन का जिंदगी बर्बाद करत है, हमरे जा भतीजा है त निठल्ला है, निकम्मा है, छोटके के बादे। हाँ? तोहरे लोग ऐसे हमार जियरा कचुआए रहबो, हमरे भौजाई के जियरा खाए, हमरे भाई का हमेशा परेशान करे रहबो। कई दिन का जिंदगी बचा बाटे उनके लोगन के? हाँ? सुख से नहीं जिए दिया उनके लोगन के हो। भले तोहर माई दादा बुढ़ाई गा, हमार बड़की बहिन बुढ़ाई गा ही, लेकिन हम ना बुढ़ाने हन। तोहरे लोगन के हम कसरी निकाल लेब कसरी। जानियो, यही हम पैदा भहन बड़ी पली बाटेन, अउरी त अउरी यही से हमारे बियाह भा बाटे, हमरा घर दुआर हुआ है। हाँ, हिस्सा हमरा नहीं ले सकी थी, हिस्सा, हिस्सा लेबो, हाँ? बनिका बौराहवा तीन तीन हिस्सा लेबो, चार चार हिस्सा लेबो। हम तीन हिस्सा कब कहेन बुआ? हम खाली आपन हिस्सा वाली अब वही में की तीन हिस्सा करब, आ तीन मिलन का दई दिया बाय। हाँ, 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 नहीं, नहीं बेटवा, तोहरे घतन दिमाग लगावे त दुनिया में चार चार बियाह मनई करे, चार चार। करे का बियाह त कह सकती है, चार नहीं आठ कह सकती है, लेकिन मेन हुआ था लुआलटी, लुआलटी हुआ थी है। लोलटी नहीं होत है बुआ, लॉयल्टी होती है। हाँ, हाँ, वह लवलेटी थी, वह हमार बात सुनो। तू अपने मेहरारू के प्रति न वफादारी रहे हो, न माई दादा के प्रति, अत हमरे प्रति वफादारी कैसे हो सकती है हमार भतीजा? कैसे हो सकती है? दीदी, ओ दीदी, कहाँ रह गई कपड़वा लइके? लावा जल्दी से, धोवती है घचनहरा, लावा। लियो, ये हमारी भतीजा, लियो यह धोवा हमार भतीजा। हाय, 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 कितना मासूम है हमार भतीजवा। मासूमियत छलकती है हमरे भतीजवा के मुँहा से। मासूमियत कहती हो, दरिंदा हुआ, दरिंदा, शैतान हुआ है। हमार भाई इतना वफादारी रहा अपने मेहरारू के प्रति। हमारी और भतीजे हैं, हमार भतीजे हैं, लेकिन ये दरिंदा होती रहा, दरिंदा, दानव कहूँ का। का भा पापा? ओ तेरी की पापा बोल दिहन। बिरंदर, का भाई? नीका हुआ थी तोहरे संगरी? तोहरे एक ठो किस्सा बताई थी हमरे स्कूले का। जाना थी हो पापा? का जानी थी है बेटवा, बताइबो तब तो जानब। तोहरे घतन रहा एक ठो मनई। अब वो कई लिहिस दूसर बियाह। खैर, अबहिन ना बताई बी कहानिया तुहैं। बाद में बताई जब मम्मी तुहैं पीटी है। काहे कि मम्मी अबहिन समझती है, तू एकदम लखैरा है। लेकिन हम तुमसे वादा करी थी है, मम्मी के हाथे हम तुहैं पिटाइब हम। मम्मी तुहैं पति परमेश्वर समझती है, लेकिन तू पति परमेश्वर ना, शैतान है, शैतानी। सही कहती है। बेटा, तू ऐसे ज कहबा, त गौवा जवरवा घरे वाले मनइवे त कहबे करिहैं ना। अपने आँखी से अबहिन तोहरे मेहरारून के हम देखे नी ना, लेकिन पापा जहिया देख लिहन ना, तहिया तुहू गोली दागब, आ तोहरे मेहरारून का दागब। याद ही रखेउ, काहे कि छोट लड़िका हयन हम घरा का। जब बचपने से हम प्यार दुलार दिए के जगहिया पे तोहरे लोग का दियबा, धोखाधड़ी दियबा, त लड़िकवा का होई? होशियार हुआ के बजाय खूंखार होई, खूंखार, ये हमार पापा। हाँ, एक नंबर बात किहा हमार भतीजा, तू वसम है वसम। ई हमार भयवा लतखोर त हइये है दुनिया भर का। ई का मामला बाटइ ददई? जानती नाई है बहिनी, ई हमार भैया ना लतखोरी है, बुआ लोग सजा दियती है सजा। हाँ, तोहर भैया लतखोर त हइये है, काहे कि तोहर भैया बहिनी तीन तीन मेहरारू राखत हैं, तीन तीन। सही मा? लेकिन तोहे कैसे पता? भौजी? का भा, शैतान थोड़ी ना होई कि देखी के तू अचंभित होई गई दादा। इंसान होई इंसान हमहू। हम्मे लगा गौवा मई के केहू है। पीछे में तू आई अचानक ठाड़े होई गई, हम्मे भनका ही ना परा। ये दादा, तुहे भनका ही ना लाग। जा हमारे बहिनी मनई ठाड़ी रहा पीछे, तब तोहरे भनकी ना लाग। वैसे मामला का बाटइ? या भौजी, जानती नाई हा, बुआ लोग बदला लेती है, बदला तोहारी। कपड़ा धोवावती है भैया से, नीक करती है ना भौजी? हम होतन त खाली कपड़ा ना, चुल्हिया सैतउतन यान से। चुल्हिया सैतावे के बाद बर्तन मजुआउतन। काहे तू घर में नाई हो का? लेकिन भौजी, ऐसन अपने भाई से हम करवइबे, त तोहार मनसेधू हुए, तुहे बुरा लागी बहुत ज्यादा। ई के नाते हम दूरे दूरे रहिती है। हमार मनसेधू जब रहे तब रहे, अबहिन तीन जन में उनका बंटवारा होई। जब तक ये हमार होई के ना रही है, तब तक हम कुछ ना बोलब। ए हमार बहिनी, जवन करे का तोहरे लोग तवन करा, जब तक इनके अकिलिया ठेकाने पे ना आई जाए। हाँ, मतलब कि हमार भौजी फ्री, फ्री, फ्री। हमरे कुछ भी करब त लग डटबू नाई, बोलबू नाई। जिंदगी झंड है फिर भी घमंड है, उहे वाली है दादा, ये निका। ए वीरेंद्र भैया, अगर ये आज के नीक काम किए होते, त काहे तुहे इतना बड़ा सजा मिलते? हैं? घर का कवन मर्द कपड़ा धोवत है कि आज तू कपड़ा धोवत है बैठी के? अबहिन तो तोहरे बुरा दिन के शुरुआत भय हमार वीरेंद्र भैया। आगे आगे तू देखा हुआ का है तोहरे संगरिया। हमें तो तोहरे ऊपर दया आवती है, बहुत ज्यादा दया आवती है। दया करे वाले पंस नाई हुए हमार नंदरानी, दया करे वाले पंस नाई हुए हैं। ये चाहती है उल्टा जूता से हमें मारा, उल्टा जूता से। त के सीधा जूता से मारती है भौजाई। ए हमारे भौजी, तू परेशान ना हुआ। इन्हें ऐसन सबक सिखाइब, ऐसन सबक सिखाइब ना, यानी कि अकिलिया अकस्मात ही फिर थपना जगह ही पे आई जाई, ठिकाने पे आई जाई हमारे भौजी। या भैया, आज से तोहरे बुरा दिन के शुरुआत ही भा बाटे, शुरुआत। जब तक नगिनिया लोगन के अपने घर से बइलाए ना दिया बा, तब तक हमन का फैलहरा कहाँ से हुई? हैं? कसी कुसा रही, कसी कुसा। ये हमारे कल्लू बेटा, चला जा यहाँ से, चला जा, तोहरे आगे हम कपड़ा धोई थे, हमरे शरम आवत है बेटवा, शरम। जब किहे रहू है मेरी का करम, तब ना लागी रहा तोहरे शरम। आज बेटवा के आगे कपड़ा धोत तुहे आवती है शरम। जा हमारे वीरेंद्र भैया, बेटवा से शरमाती है, आ पूरे दुनिया में जब पता चली तू का कर्म किया है, तब तोहरे शरम नहीं है, तनिको हया नहीं है दुनिया के लिए तुहे। हाँ? या पापा, चाहे तोहरे शरम रहे, चाहे हया रहे, चाहे बेशरम रहो तू, हमसे का लेना देना? पापा हो, लेकिन हमारी बात कान खोल के सुन लियो। मम्मी पे प्रॉब्लम I कौनो, तो तुहे हम ना छोड़े वाला हयन। हमरे मम्मी पे कौनो आँच ही ना आवे के चाही। अबहिन 10 साल के हयन हम, लेकिन हम तुहे यकीन दिलाइत है, तनी भर हमें बड़ा हो जाए दो, अपने मम्मी के हम खवाई जियाई ले जाबे, अपन पेटवा और अपने मम्मी के पेटवा हम पाल लेबे, पाल। देखा निकम्मऊ, देखा निठल्लऊ, ई बाटे फरक तोहरे में आ हमरे यहाँ छोटके लाल में। ए हमारी बेटवा, अब तुहे अंतर पता चली, जिल्लत भरी जिंदगी जिए मा और तोहरे काली मा। हम तो लुट गए, बर्बाद हो गए, लुट गए, लुट गए, दुनिया से हम मिट गए। चल झूठा कहूँ का।